अरे हमार करेजा, हमें परेशान न करो भाई, न तबाह करो। यह 14 फरवरिया बीते दियो। अरे जौन ई वैलेंटाइन डे आवत है, बीत जाए, थोड़ा सा गाँव में लड़के आवत है, ना तबाह करो, ना टक्कर करो, ना एक कूद के हम ही बिसुहिया में घारी घटो में जान दे दिए बाबन। और सुन लियो, तनी बचा के रखो, ये 14 फरवरिया के बाद एक लढ़िया फूल, एक लढ़िया चॉकलेट, ये सब कुल लइके हम आइब, आराम से मौज मस्ती के साथ तुम्हें लइके आइब, बढ़िया कोर्ट मैरिज कइके, परेशान ना हो। अरे एक बात बतावे के भुलाई गए रहने, इतना ज्यादा निगरानी हमरे बाय कि हम अगर बहरमा निकर जाई तो पिछमा से हमरे सीसीटीवी खानी हमरे वो निकर के देखत ही, बहुत तबाही बा हमार। अरे का करी, कौनो मेर मैनेज करो, एकदम जीव ना खाओ, ना परेशान करो। अरे हमार रानी मान जाओ, जवन कहबू तवन कर डारब, चाहे जवन करे के पड़े, चाहे अपन किडनिया हमें बेचे के पड़े, चाहे खतौनिया गिरव धई के लावे के पड़े। ना जानते हमार मेहररुआ जानत ही, उ जज के बिटिया हुआ, कुल पूरी कहानी पहले से जानत ही। तनिको दाएं बाएं अरक फरक भए तो तुरंत हमें जेल के पीछे भेजवाई, तो हमार कुल करम हो जाई, गौवा वाले अलग मजा लीहैं। यही लिए तू आराम से रहो, परेशान न करो, न तबाह करो, शांति से थोड़ा धैर्य रखो, सब काम होई धीरे धीरे। नहीं, नहीं, हमें धोखाबाजी बिल्कुल नहीं पसंद है। तू हमसे का कहे रहा? कहे रहा कि हम लढ़िया भर चॉकलेट और गुलाब के फूल लेके आए और कुछ नहीं लेके आयो है। अब जान लियो, हमार तहार बोलचाल अब बंद होई गए, फोन पक्कड़ सब कुछ बंद। अब तोहरे ओर झाँकब हमार गुनाह बाटे, ताकब नहीं तुम्हें हम। अरे फूलगेना, हम तुमका पहले न कुल बताए दिए रहन कि हम मेहरारू लड़का वाला है, ना परेशान हो, ना परेशान करो। यहाँ कौनो बात हम छुपाएन? कौनो बात ना छुपाएन। इतना तू जान लियो, हम कौनो झूठो ना बोलेन, कौनो बात एको छुपाएन नहीं। अब तू झूठे रिसियात हो, ना रिसियाओ। बात समझा करो, एक दिन के बात है, कौनो भगवान के लकीर तो होए ना, एक दिन बीत जाए दियो कौनो मेर। अब बात तुम्हें समझे के पड़ी, हमरो मजबूरी समझो। अरे तोहार मजबूरी हम सब समझत रहन, चुराए चुराए कितना कुल चीज दिहन, तू परेशान ना हो, एक दिन काटो। नाई, अब तू वनही के लगे रहो, हमरे लगे आवे कोनो जरूरत नाई बाटे, जानो। आज के बाद तू हमरे पर भूल के ना ताको, ना हमरे लगे फोन पकड़ के हो, एकदम अब भूल जाओ तू हमें। अरे भगवान, हम तुम्हें कैसे समझाई? हमरे पास जितना प्रॉपर्टी है, जितना जर जमीन जायदाद है, कुल हमार मेहररुआ नेवासा यानी नैहरवा से लेके आया है। बड़ी तकलीफ के बात है, समझती हो काहे नहीं? हम एकदम कंगाल हो जाब तोहरे पीछे। तो समझो यह बात का, एक दिन तुम्हें बर्दाश्त करे के पड़ी, समझियो? यस है, सुनो, जब बहुत अत्य ना करो हमरे साथ, एकदम दुखी कइ दियो, आत्मा दुखी होई के। तू समझो, समझदार है, मानो बात हमार, तुम्हें माने के पड़ी। हम जौन बात कहि दिया, वो मान लियो, ब्रह्मा के लकीर है, वो कटी ना। एक दिन के बात है, एक दिन संभारो, कौनो मेर ना तकलीफ दियो। तुम्हें ये कुल पहले से पता है, कहाँ प्लान रहा, देखा तो एकदम प्लान चौपट होई गए। एक महीना एका कौनो मेर टारो, समुंदर पार कई के लेके चले पनिया वाला जहाजिया से। अरे कहाँ सब जात है घूमे? अरे सात समुंदर पार, जहाँ सब फिल्मी हीरोवे जात हैं, सऊदी। अरे बात सुनो, अपने मेहरारू के झांसा न दे पाइब, न ओका डफराए पाइब। देश दुनिया सब जानत है, मतलब पनिया वाला जहाजिया से। अरे कहाँ सब जात हैं घूमे? अरे सात समुंदर पार, जहाँ सब फिल्मी हीरोवे जात हैं, सऊदी। अरे बात सुनो, अपने मेहरारू के झांसा न दे पाइब, न ओका डफराए पाइब। देश दुनिया सब जानत है, मोबाइल पर टक से मैसेज गिरत है तो व्हाट्सएप स्टेटस लगावत है सब, सब देखते रहती है, सोते जान जात है कि अगला दिना कौन हुए। तो यका समझो, समझे के परी, मनाए न पाइब हम। ये हमार गलती ना है, हम पहले कुल बता दिए रहन। ई 14 तारीख तू कौनो मेर बिताए लियो, कौनो मेर बिताए लियो, चाहे जैसे, ओकरे बाद जवन कहबू तवन करब, बस यका बिताए लियो खाली। अरे हे गजोधर, गजोधर, ई तू कैसे लाग बाटे फोनवा में? तनका यहरे घूमो तो, यहरे घूमो, देखी तो तू कैसे बतुआत हो। यस है, तू एकदम ध्यान से सुन लियो, हमरे पीछे हरदम दौड़ा ना करो। जब हम कहूँ बतुआई उतुआई, तब एकदम सीसीटीवी ना बनी रहा करो, पीछे पीछे का देखे चली आई, हमें तनिको अच्छा नहीं लागत। अरे अपने यारो दोस्त से ना बतुआई, ये 14 तारीख के कोनो बात करत रहन, कोनो पर पार्टी में ले जाबे हन, मारी कुल हमें एकदम तबाह कर दियो। गुस्सा एकदम नाकिफ है, सब बाहर ना पैबू, सीसीटीवी खानी एकदम लाग रहबू पीछे, कहाँ बिजी है, कहाँ बिजी है, पूछ पकड़ लेबू। हमें तनिको अच्छा नहीं लागत, एले दूर रहा करो ये सब टाइम में। अरे हमरे बड़के लड़कवा के फोन आया रहा दुबई से, खेते के हाल चाल लेत रहा, धान वान गोहूँ वहूँ कुल कैसे बाय, लाही वाही कटा नाई कटा, हम खाद पानी डाले के बात करत रहन, गन्ना कै टाली बेचन, इहे कुल बात होत रहा, लेकिन तू न तबाह करबू, एकदम मनबू नाई। तनी ई बताओ गजोधर, जब तहार बेटउआ रहा, तब तू हमरे सामने काहे नहीं बतुआनो? काहे चुप्पे चुप्पे लेके यहाँ बहरवा तू काहे आयो? गउँवा के बहरवा आके बतुआत बाटो। हमें तब्बे शक होइ गया रहा, तब्बे हम तोहरे पीछे पीछे लाग गए हैं। ये जरूर कौनो बतिये बाटे। लाओ फोनवा लाओ तो, लाओ हम देखी बाटे, देखी कैसे बतुआत रहो। फिर तोहरे समझ में ना आवत, एकदम फोन के किनारे जावा जात है, यहाँ से खतरनाक तरंग निकरत है, जौन की आँख दीदा खराब कइ दी, फेफड़ा उफड़ा गल जाई, न फोन छुओ। चुप रहो, जाओ भला भाई, कुल फोन के चक्कर में आबाद हो। बिहान हुआ वैलेंटाइन डे, 14 फरवरी। चलो तुम्हें बभनान बाजार घुमाई और जवन जवन वादा केहन रहा, एक लढ़िया, चॉकलेट, गुलाबे के फूल, साइकिल बैठा के लेके चलब और जवन जवन कहबू तवन तवन खरीदब। बिल्कुल टेंशन जिन करा, सब कुछ लाइब। तू हरदम उल्टे पलटा हमरे बारे में सोचत ही, नाहीं जनती कि हमेशा दिनों रात तू हमरे ख्याल में नाचत हो। जितना हम सोचित उतना कोई सोचत ना होई, इतना अंदर छुपा के रखी थे कि कोई देखाए ना। ठीक बाटे, नाहीं तोहार फोन वोन हम चेक करब, लेकिन जान लियो बात, चलब तोहरे साथे बजरिया में। हऊ झुमकवा हमें खरती आज ले दिहो तनिका, और अंगूठिया, और आज नाही ना किहो। देखो वैलेंटाइन डे बाटे बिहान, और कुछ नाही ना किहो, तब हम जान लियो मानित बाटे। जा तोहार भला भए, हम तोहार कति कब्बो कौनो टाइम रोकेन? न रोकेन, जवन कहो तवन खरीद दी। बिल्कुल, आवे दो कुल गन्ना के पैसा, जवन कहबू सज्जिन सब खरीद देब। अरे दादा, वैलेंटाइन डे साल में एक्के दाईं आवत है, अब दूसरे के हमरे नजर में बा? जितना कुल लुटा पाइब सब लुटाइब, तू परेशान ना हो।